तनिक काका रुक जा। वो टंकिया भर दी यार, पचपच्ची क पानी पिए बिना होइ जाए ना। अरे यार, ये चीज पहले कहले होते तू। अरे यार, 2 मिनट लागे टंकी भरे में, तुहूँ राजू। ले भरा जल्दी। हाँ। जल्दी चालू करा। करत ही यार। अब जानता जानवर हैं जौन आटे पानी पी लेंगे तो पुण्य मिले। चला चालू करे। हाँ, चलाए ही। हमका लागत है यार, जौन आटे नलिये जाम होइ गया है, बंद करता दौड़ के काका। अरे टंकिया भरी है तो है। अरे यार। अरे हमका ऐसे जौन आटे जौन सपेतवा लगाई उहो सींच दी यार। अच्छा, मतलब ये मतलब में रहे का तू? और का, हम चला ठीक है। ना होए तब तक तू पाइपिया बिछावा, तब तक हम एका साफ कर दी। ठीक है, ठीक। हाँ। घासो खाहिन जाम जात है। देखता गिलास इलास सब हिम बहा दे हैं, कैसे पानी निकरे बहरे। का भा हो? का भा? आय? का भा, का हिम हेरत है? कुछ ना यार भैया, बहुत बड़ी घटना घटी है यार। का भा बतउबे? अरे यार, आए जौन आटे हाथ गोड़ धोवत रहे है। हाँ। टंकी पे यार हमार सोने क अंगूठी गिर गई यार, उहे हेरत ही। सोने क अंगूठी? हाँ यार। ई तो यार बहुत महंग रहा होए ना? अरे यार, 25,000 के रहन, बियाह में पाए रहे। 25,000? और का यार, शौक के मारा पहिनबो भए, गिर गए यार। यही में आए है का? हाँ यार, वहीं धोवत रहे हैं, मशीनिया चलाए, हम कहे जौन का पता हियाँ कुल आए हो यार, हियाँ आई ना बा यार। जैसे हम हेर दी तो? हेर देबे ना, तोका 10,000 रुपया देब बिना कहे। पक्का समझ ले, देख पड़े फिर अगर हेर देब हम। पक्का देब यार, ससुरारी की बात यह है ना हेमा। चला ठीक है। हाँ, ले पकड़ा, तब तक हम लग्गी लेके आई। लेके आवा। हाँ, हाँ। अबे रुका रहा यार। अरे हम तो कहते एक बसवा डाइक जौन आटे उ करत, ताऊ का पता नहीं करे। पहले अगवा हेर दे, ले दे बताओ। अरे यार, का पता बिचवा में फंसी हो ताऊ। यार, ये दिखाते ही नहीं है यार। अरे हमार कहा माना यार, एका जौन आटे डाला ना एकरे अंदरवा, ऐसे ऐसे करबे ना तो का पता निकरे। हाँ यार, एका सब तनी हटाई दे। अच्छा, कहती अंगूठी ढील रही का तोहरे? हाँ, नाही यार, ढील ना रही, जानता है यार, ऐसे धोवत रहे, ऐसे ऐसे गिर गए यार। अच्छा, साबुन लाग हो या तो सरक होए। हाँ यार, एका सब हटा दे, का करे बिचवा में धई देता है, मुँह करा। रुक जा, हेरे की है यार, बताओ तो है। हेरा। हाँ, तो उही में धई के हेरते ना, एका उठा के हियाँ धरबे, नलिया साफ कइ दे एकदम। अब साफ करन पड़े तब मिले सर, ऐसी कहाँ मिल जी? हाँ, हम तो कहते एकदम हमार कहा माना, का पता यार, बिचवा में फंसी हो तो। ये मुलावा बताइए। हाँ, ले। हाँ भैया, हाँ, देख। का बा करता है यार 20 घंटा से? कुछ ना यार, देखत अंगूठी गिर गया है, हम हेरत ही। अंगूठी गिर गया है? और का? यार, हम पंपिया बिछा दे, पनिया अपने खोला बस तू। तो का हियाँ देखत हमका काव लाग गया, तो का ये पानी न पानी लाग है। रुक जा, चलावत ही। कहो। हाँ। कै तोलक रहता है अंगूठी? अरे यार भैया, 2.5 तोलक रहन। अरे यार। 2.5 तोला का? और का? अरे यार, कुछ देत हो तो हमहू हेरवा ली। अरे यार, तू ले 5,000 हेरा। तोका दू ठे मिले 75 ही। सही? हाँ। चल निकाला, मटिया निकाला, बताई तू। ले, हम हेरत रहा। हम तो कहते बसवा निकाला ना हो भैया, एकदम मशीनिया चला के देखी। हाँ? रुक जा बे यार। काका। हाँ। बाँस डाली जा आगे, देखे कि जना अंगूठी का होए। देखे, बहुत जाम हो जाता है। अरे जौन कुछ फंसा हुए खर ओर निकार दे होमा से काका। देखा सब एक एक बिन बिन हेरा ना। एमा मेघा निकर आवत रहन यार। कहते भैया? हैं? जाई चलाई मशीनिया का, हमका लागत होइ गया है साफ। एक काम करा। हाँ। मशीनिया चलाओ कि जन पनिया आवत, पनिया के साथे अंगूठिया आ सकत है। हाँ, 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 रुका, चलाइ के आवत है। चलावा। ओ मुरा ना हो। चला दीन। हाँ, हाँ, हाँ। यार, एको मच्छरदानी होती है लगाए रहे, सही रहत। जाए लाई का घरे से? अब का लगे, चलाइ दीन है तब। हेरा काका, देखा सही से रे। एक तो देखाती ना ने हमारे यार। निगाह लगाए रहत जाया हो सब क्यों। एमू सुना, एमू लगा, ए। ऐसे अंगुली लगा, बताइए इसे। रुक जाए। होइ गया, होइ गया, होइ गया, होइ गया, साफ होइ गया, होइ गया। ओहो। का होइ गया? कोई ना यार, नाली साफ करत रहे, इतनी देर से फंस गए रही ही। काहे अंगूठी ना गिरा है? कौन अंगूठी? अरे सोने का अंगूठी तो गिरा है। नहीं यार, नाली से एक घंटा हो का झाया है इनको। झूठ बोले हमसे नाली, एक घंटा। नाली साफ करवाए थे। अरे यार, वैसे आग पूछते हैं, का करी अब बताओ, ता काम करत रहे, डिस्टर्ब करत रहे। अरे तब का बता दा, सोने का अंगूठी हेरानी है। अब तोका खेत ना सींचे के देर होती है, जा पाइपिया बान्हा। जा पाइपिया बान्हा, सीधा सीधा बोला करा। जा यार भैया, तू अपने कामे में। एक मजाक जिन कर, कर बताए दे नाली साफ करवावे खातिर। ठीक है, अब से ना करब, अब कम होइ गया है मैं। बतावा, घरे वाले अब एक्केउ न देखाने, हमका भेज दइहें, कहिहें चला पानी लगा ले, बेरनी खेत भर लिया। जाना हम अकेले भरत ही, खात ही। का हो जोखू? का भैया? पाइपिया लइके तो आया यार, कहाँ खुटिया में बिछाए दे या पाइपिया हमार तू ही? अरे यार भैया, कहाँ एकदम आराम से बिछाए, खूंटी में ना बिछी है। अरे ई का हुआ यार भैया, खुटिया में बिछाए यार, पाइपिया छेदाए जे बचे ही। अरे यार भैया, हमार लइ जात है त कैसे बिछावत है? दुआरे बिछावत है? तोहार लइ जाए भैया, खूंटी तोड़ दी तो बिछाई पाइप, समझा कि नाहीं? अरे यार भैया, मऊ हुआँ तक तोड़ दे ये खूंटी। का तोड़े यार, या खड़ी है पूरा पियरा खूंटी यार, हमें सब धंस गए, सब पाइपिया हमार नाश होइ गया यार। पंपिया तोहार नाश होइ जाए? नहीं, बचा रहे ई सब। अरे यार, हमार तो लइ गया, तोड़ फाड़ के लग धर दे यहाँ। तो हम आई डांड ना लेती का, हमसे बता, बता यार। अरे यार, हम डांड दे देबे। अरे यार, मतलब हम कहत है, हमका डांड ना चाहिए, हमार पाइपिया तहीं खूंटी तोड़ बिछावन ना यार। अरे यार, का हम लोग अपना बिछा लेबे यार, फालतू बोलत है तू। तू यार बस ये यार उल्टा सीधा वाला काम करत है ज्यादा यार, जबरदस्ती यार। अब कहते खूंटी तोड़ दे तो कहता है का होती दुनिया कहानी हमका। अरे यार भैया, कुल तोरे 20 दाम बताओ तो कुछ समझता कि नहीं तू? 20 दाम ना, घंटा बता, बता तू। का भा? बता, बता, हाँ। का भा काका? अरे यार देखा था भैया यार, घरे से पाइप मांग के लाए, इनका दे दे यार, खूंटी बिछाए बता, पाइप छेदाई गए, सब यार नाश होइ गए। यार भैया, तू इनसे पूछा, हमार कहाँ बिछावत है? ओमा का होता है, पाइप फाटे, तो इनसे नया पाइप ले ले है। ये गाड़ी डांड दे दे नहीं है यार, ये नहीं है। दुनिया कहानी बता दे, ये का करे दे, बाद में कहिए का करे दे, हाँ, हमका तू। लेकिन जब तोरे पैसे होते सही है, खरीद के बिछाई लेते, का करे इनके मांगते? अरे तो यार, कहता तो डांट दे दे भैया, फाट गए तो। देहे यहाँ बतावत है। हे भाई, हाँ भाई। हमारी ख्याल से उठा ला पे पंपिया तू। एक काम करा, मशीन बंद करा। हाँ, तो बंद करा दे, बता, बता। अरे, हमारे सीधे में करना अगर, लेकिन खुटिया तोड़ दे यार, कुछ बतिया माना कर हमारे। भैया, लास्ट बात ये है, ज्यादा चन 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 जिन करा, तो डांट दे दे बस। गल्ला बेच के दे दे डांड। चला, हाँ, बतावे। तो बिछाए हैं। हमका खाली भरे दे बस तू। डांड दे दे बस तू, आ जा, बता, बता। अरे यार, तई जबान संभाल के बोला। मैं का बोलते उल्टा? उल्टा सीधा काहे बोलता है? जौन करता है, कर ले। हाँ। मशीन बंद कर, इनके पाइप बैठो, तू ना दे दे यार, तू काहे का मांगत है पाइप? एक काम कराओ, मशीन बंद करा जा। रुका। हाँ, दुनिया के नखरा हम ना देखे। सुनित के एक बात बता देते साहब। सींच ले, सींच ले। का सींच ली? बक, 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 के है, बता, बता। सींच ले, ढेर दिन बोला। बंद के यही का था? चला बटोरा सही हम। इनका ताव थोड़ी क्यों सुनब हम?